नमस्कार दोस्तों, आप सभी देख रहे हैं PP2 fun news, reporter भागम भाग, कैमरामैन लॉलीपॉप के साथ। तो देखिए, हमारे साथ गांव के कुछ नौजवान किसान जुड़ चुके हैं, इनसे पूछते हैं कुछ सवाल। तो भैया, किसान भैया, आपसे हम एक सवाल पूछना चाहते हैं। पूछिए भैया। तो ये बताइए कि जो है, अगर किसी के पास ढेर सारा रुपया आ जाए तो आप उसे क्या कहेंगे? अरे, तुम्हें मालूम नहीं है? हमको पता है, ये हमारे जो दर्शक हैं, इनको बता दीजिए। अरे, उसको बहुरुपिया बोलते हैं। अरे वाह, देखिए दर्शकों, इन्होंने सवाल का कितना सही जवाब दिया। रुका रे बाबा, तू एके का टोवत है, आँखी नाहीं देखे है का? दर्शक भैया, अरे देखा, कितना सही सवाल का जवाब देहेन। अच्छा भैया, एक सवाल हम आपसे और पूछना चाहते हैं, क्या बोलते हैं? अरे पूछिए भैया। पूछ लें, पक्का? जी जी। जवाब दे देंगे ना? अरे, काहे नहीं देंगे? ए, हरिया का, ए, हरिया देखा, हमके का ताकत है? पूरत है। खड़ा रहा, कायदे से कतौ भागा जिन, जल्दी में बहा का? अरे नहीं भैया। हाँ, हम ये पूछ रहे हैं। देखे आए रहे। अच्छा, खेत देखे आए रहे। टोपिया का लखा था, बारह बजे तमाचा, आँखी नहीं देखे का तो हूँ, टोपी। एके समझौता है, कौन गाँव हउ यार, कहाँ आई गए हम? लंचपुर। भैया। हाँ भैया। पूछ लेई? अरे बिल्कुल पूछा भैया। का खिलाड़ू? का कहते हैं, पूछ लेई? पूछ ले रिपोर्टर। बताई देबा ना? अरे काहे नहीं बताएंगे जी? सही सही बोले। अरे एकदम सही सही। इनाम मिल सकत है अगर सही बताई देबा त। काहे नहीं बताएंगे भैया? पूछ लेई दर्शक। दर्शक बोलत है हाँ। चलिए तो पूछिए ना। अच्छा ये बतावा, सही सही बताया लेकिन। एकदम सही सही बताएंगे। बहू बच्चन के के कहत हैं? अरे खिलड़ुआ, देखत है इनके उहउ नाहीं पता बाटे। खाली रिपोर्टिंग करे आवत है। खाली रिपोर्टिंग करे आई है। अरे भैया, हमको पता है, हमारे दर्शकों को नहीं पता है, तो आप बता दीजिए, बहू बच्चन किसे कहते हैं? अमिताभ बच्चन के बहू के बहुवचन कहते हैं। अरे पप्पारी।